अरे दुलहिन, ई का करत हऊ? बतावा, मुँहे पानी हमरे ऊपर थूक देना, पूरा मुँहे पाई गए। अरे खाई के खियाई के निकल गे बेईमनवा, खाई के खियाई के निकल गे बेईमनवा, तबहू ना बोलैया नाड़ी ना। हे तोरे की एखे ननद बा छिनार, का कहा बा? काठे के ननद बिरावै और मुई सवत सतावै, उहे हाल बा हमार। आवत हई, चली। मोरी माई रे माई, काउ बताई, बतावाला हमरे तीन तीन चार चार भतीजा हैं, तीन ठे भौजाई हैं, एक ठे दिल्ली रहत हिन, एक ठे लंदन रहत हिन, एक जनी त कम से कम घरे बाटी, उनकर बिटिया बेटवा त बाटे ने। ए भगवान, काउ हम बताई, परदेसी होई गए हैं सब। भाई चला उन्हें बताई, गदहा के नानी ले जाए के मार लिपस्टिक पोते होइहैं, बैठी होइहैं मचक्का पे। अरे एक ठे हमार भतीजिया बा, उहू के ना तनको टेंशन करे। मोरी माई, रोडवा कैसन बा, कितना घास भूसा होई गई बाई। इतने में आग लाग बाटे, ई ना कहतिन एक एक काट ना, इतना साफ सुथरा कहीं ना। बतावा, दू लड़किया बच्चा है, कीड़ा बिच्छी काटे। इन्हन के इतना, इन्हन के जंगरे में हींग जवाइन पोता बाटे। बतावा ला, भाई हमार परदेस रहत है, इन्हा लोग होई गए। अरे राम रे राम, अरे कहाँ है यार, ए कुल मिला तड़की आए के हमार झोलवा झपड़वा थमता रे। अरे तो नेक कनवा फूट गवा का रे? अरे मोरी माई रे। कौनो अकिलिया बतावा मोरे ननदो, सैया मिलला या ना बोलावा ना। हे दलिया में नुनवा चटक कईदा भौजी, दलिया में नुनवा चटक कईदा भौजी, भैया गरज परे बोलिहैं ना। हर खाई के खियाई के निकल गे बेईमनवा, खाई के खियाई के निकल गे बेईमनवा, तबहू ना बोलैया नाड़ी ना। हे तोरे की एखे ननद बा छिनार, दूसरे के ननद इतनी निक रहत ही, भौजाई अपने पूरे दिल के बात बताई देती। हमार ननद छिनार बा, छाती पे मूंग दरे रहत है हरदम। काउ बताई, फोन कर रहीन, आवत है, आवत है। अब उहे ना कहा बा, काठे के ननद बिरावै और मुई सवत सतावै, उहे हाल बा हमार। आवत है, चली दुल्हनिया बोलाई कही रही, नहीं तो उनकर का, हम तो जानत है उनकर नाटक, कितनी खड़ूस है नोन। एके पतोह बा, उहू जियम नहीं नोसर दुसवार कई देंगे। बोलाई, ए दुल्हन, दुल्हन हो, अरे रानी कहाँ बाटू, सुनतू ने? आवत है अम्मा। जल्दी आ, तनी एक लोटा पानी ले आऊ। आवत है, आवत है। ठीक बा, आवा जल्दी। हे हमार बुढ़िया भतरा काटी ना, पता न का हरदम बरबरात रहत है, जब देखा तब हरदम चिल्लात रही। सुतब बैठब अपार करे बा हमार, खाए बैठी अब तब, लैटरिन चली जाब तब, पतोहिया पतोहिया हरदम पता न का करे जान कर फाटत रहत, हरदम चिल्लात रहत हिन। दिमाग खराब होइ जात बाटे। एक तो वैसे एकदम बदन टूटत बाटे, एक तो इतनी घर में गर्मी बाटे। बुढ़िया छेरी ना मन कहा था घेंघवा चाप के एकाध दिन ना मुआई देई, ना कहा था एकाध इन्वर्टर बैठवा दी। बेटवा के रुपया ना कमाए कमाए जौन देत है नो नदीगाड़ू, कुल बैंक में धरत है, बैंक में धरत है। मर जइहें तो पता न कहाँ लेके जइहें करेजवा पर अपने लाद के। उहीं इनके पैसा से ना इनकर तेरही सुत गरम आई। पहले का बोलावत है। अरे अउती काहे रे, मरि गई का, ना सुनात बा? एक ठे काम बताए तो बोलावे ला, पता न का घर में अंडा देत हइन बैठ के। अरे अम्मा, कहाँ चिल्लात हो अम्मा? हरदम एक आध घंटा तनी आराम कर लेवे देवा करा। अब अहिए खाना बनाए है, माजे धोए है, नहाए कचारे है, तनी से कहे आराम कर ली। बन्ने आज पता न काहे अम्मा ना हमार कुल देहिया पिरात बाटे। हाँ, हमें लगत हमरे टाइफाइड मलेरिया होई के बा। दवाई है। की आवता अम्मा? फुफुआ सास तोहार आवत हइन, हमार ननद आवत हइन। तोहार ननद आवत हइन? बहुत खड़ूस हइन दुल्हन। खड़ूस हइन त का करी, खड़ूस होइहैं, ओन अपने घरे खाइन, हम अपने घरे खाई, का करिहैं हमार? तनी बात सुना, उनके समनवा हमार पुलपुली कांपत है दुल्हन हो। तनी तोहार तू समझ बूझ के होई अम्मा हो, हम अपने आज तक आरी पड़ोसी केहू के ना डेराने, यहाँ तक अपने माई बाप के ना डेराने। लेकिन दुल्हन के जान लू, उन्हें डेराए के पड़ी। डेराए के पड़ी? कौन भूत ऊत हइन का जौन उन्हें डेराए जा भाई? अब हे जौन सूट उट पहिने हऊ ने, हाँ। एके निकाल के साड़ी उड़ी पहिन। अरे अम्मा, चुप रहा तू। पता न कैसे 5 मीटर के लपेट के पता न कैसे जियत बाटू। हम 5 मीटर लपेट लेम ना, तो 5 मीटर में ऊपर पहुँच जा भगवान की यहाँ। अरे, इतना गर्मी में। हमरा मना कहा था, हम सूट पहिरी दुलहिन हो। हाँ। लेकिन का करी, दुनिया तो पहिना करा ना, दुनिया जाए तेल लेवे, दुनिया से का लेना देना हो, दुनिया आवत। अरे, हम तोहई कैसे समझाई? दुनिया के त बातै छोड़ा, हमार नंदिया अगर जहिया देख ले ने, हमरे है जौन बरवा देखत हूँ मुड़वा में ने, एक्कौ न छोड़ी छिनारू। सही त बा, तोहार ऊ उचारे, तोहार नंदिया और तू हमार उचारा। बारे भगवान। कुछ ना अम्मा हो, ई बतावा, इतना गर्मी में हमरे बस के ना बाटे, हम 5 मीटर के लपेटब। ई सूट पहिन के तो रहाइस ना बा घरे में। हैंडल कइल हू आपन, हम ना जानी। देखा नहीं ते हम हम अपने आप के ना हैंडल करब, उनके हैंडल कइ लेब, तोहरे ननद जी के, ठीक? चला, ठीक बा। वैसे ननद जी तोहार हैं तो हमार काव लगी है अम्मा? बुआ। अच्छा, बुआ। हाँ, और देखा, ओन अगर एक अखरे पूरा बोलावे भर अखरे ने, हाँ। त आधे गोड़े खड़ी रहू लेके, ई चाहे कौनो बात थोड़न बा, जौन बोला ले, हम गिरत बहरात उनके लगे मुँह सु फोड़ ले, अपन पहुँच जाई। कैसे समझाई तोके हम दुल्हन? तू टेंशन मत ला, तोहार इज्जत वाली बात हो ना, इज्जत जाए ना देबे, तोहार इज्जत सराखों पे इज्जत बचाए रहबे। और उनके हम तोहरे मतलब ननद, अपने बुआ के इतना अच्छे सेवा सत्कार कर देबे ना, पूरी जिंदगी कहिहैं कि ऐसन पतोह हमें मिली गहो तबे ठीक रहा, जानू। और हमेशा हमार पूरी जिंदगी नाम करिहैं और यहाँ आवे से पहले ना 10 दाएं सोचिहैं। चला ठीक बा। ठीक है? जानू? टेंशन मत लू एकदम, हम सेवा सत्कार में कौनो चीज में कमी न करब, तोहर नाक कटे न देबे। हाँ अम्मा, नखिया और बड़ी हुई है, चले, लेकिन कटे जिन दू दुल्हन। अरे अम्मा, एकदम बिल्कुल टेंशन मत ला। और ई सूट सलवार भले केहू ना है। हाँ, इतना खुश कइ देबो उनके ना कि शायद रास्ता ही भुलाए जइहैं आज के बाद। आवे द बुआ, मतलब आवे द, सेवा सत्कार करब। अच्छा। हरदम पहुँची रहिहैं झोला लेके। देखा दुल्हन, वैसे चाहे जौन भी हो, ये घर के लड़की हैं, हमें चाहे इतना दबदबा बनाए रखे रही, कौनो बात ना बा। इतना खड़ूस हैं, कैसे अपने भतारे के लगे टिकी बाटी? पता नहीं कैसे अपने भतारा संग रहत है दुल्हन। फुफ्फा हमें लागत बकचोद होइहैं, जाहे कान पे उमेठ दत है, तहे घूमे लागत। लंबी लंबी हाँकत हिन। तब एक जने गरहे एक दाई ने, हाँ। एक ही मेहरारू कहत रहे अपने बूढ़ा को मार रही, नखुरिया हाथ से फूट गया रहा बेलनवा कहीं। चला नखुरिये फोड़े रहे जना और कुछ नाई फोड़िन उनकर। जाए दो इसे अम्मा, और फुफ्फो बकचोद होइहैं। का जनते हो मेहरारू सब गुलाम है, जितने के हमरे भतरा नदी गाड़ा बा ना गुलाम बा। एक ससुर बा उहो तोहर गुलाम बाटे। काऊ कहू है? कुछ नहीं अम्मा, जाई चाय वाय बनाई दी तब। चला ठीक बा, जा चाय वाय बनाई दे। होइहैं, केहू भेजू ना आने बिदा, इहाँ बरबराए ना। एक बेटवा बा, उ पता न कहाँ बुरा बाटे नोन मामा। अब्बे अइहैं त जीव हमार नोचिहैं, करेजा प हमरे एकदम लात मरिहैं। हाँ, सही कहा तू। अच्छा, हम चलत है, तब चाय वाय रख चला देई। ठीक बा, जा। हाँ। जा। अउते होइहैं। हाँ, जा, जा रख दू। ए, मतलब हमरे बेटउआ के मिठाई उठाई ले आई, नहीं तब गुड़ा उड़ा उठाई फेंक देंगे तोहरे मुँहा पे। ठीक बा, ठीक बा। चली हम देखी, कौनो कमी रहे तब हमरे पतोही जिए दुश्वार कर देही। रहि गइन, अब्बे इहाँ बक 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 फनिहैं, पता न आइन कि ना आए, एकदम अगोरत अगोरत आँख खियाई गई। बैठी हैं मचक्का पे। आवा, आवा दीदी, आई गयू का? हाँ, आई गए। हे इधर ही न बैठा, आवा। अरे चल उधर खसक बैठ। बैठक, हुआं बैठक, हुआं बैठक। अब बता, हम तोसे बड़ी है, त हम मुड़वारी बैठक कि गोड़वारी बैठक? तोरे इतना ना बुद्धि बा, दिमाग ना बा तोरे पल्ले। अच्छा, हमें का पता तू इतना भेदभाव कहीं तक करती। चला, और सब ठीक बा? लड़के बच्चा ठीक है? अरे, कुल ठीक है दे, कुल ठीक है। अच्छा, ये बताओ पहले तैं, तोके हम फोन 8 बजे करे रही है, करे रहे कि नाहीं? हाँ। कहे रहे, चाहे तैं का बोल जात है, बड़के ननका भेज दिहे, और चाहे तैं ओके का बोल जात है। अरे, एक्कौ ना है न घरा दीदी, नहीं भेजे होई। बताओ, उतने दूर से, अरे, इतना कमर में दर्द, इतना अक्कौ तीन चार गाड़ी वाले के रोके। चला, अब मट्टी के तेल गरम करके लगाए दे, चिल्ला जी, बैठा, पानी दाना पिए पहले। मट्टी के तेल हम्मे का गरम करके लगाई दी? कड़ुआ तेल गरम करके लगाई दी। अच्छा। हाँ, चला, बैठा। अरे, तो कहे कसर निकालवा वाली का? नहीं, कसर ना निकालत हूँ। इतना गोड़, अरे मोरी माई, इतना गाड़ी वाले आन होला, तुम्हार मन कौनो ना बैठाए दहिजरा के पूते, कौनो दहिजरा के पूते बैठाए ना। हाँ। कुल मिलत बताऊ तो रहूँ है कि मैं फलानवा के बहिन हूँ, फलानवा के बहिन हूँ, फलानवा के बिटिया हूँ, तौनो पे, कौनो दहिजरा के लौड़ा पूत, कौनो बैठाए ना। अरे मोरी माई रे, तनी हाथ पे चल। अरे गोड़वा एकदम टाट लग बा। अरे बाप रे। अरे, अरे बैठी हऊ खाली गदही ऐसी ना कहा तू जाई पानी वानी लेके आई। बुआ यहाँ है, एस तोहर बुद्धि में भ्रष्ट हो गई बा। तनी दम ले ले, मंगावत है पनिया। मारा है जब से हसर हसर चापे हऊ एकदम। अरे, अरे जल्दी कर, जल्दी कर। ए दुलहिन। तनी तनी करी ठंडा पानी लेके आई, ठंडा। ए दुलहिन, दुलहिन, अरे का अम्मा, का बुलावत हऊ? आई बुआ आई गए तनी। अरे ये बुआ हैं, पा लगी बुआ। ई के है रे? ये छोटकी दुलहिनिया बा। का है, पहचानू ना? बियाहवा में ना आ रही का फुआ, ऐसे चहकत है? अरे हम बियाहवा मारे करे, ए सुन, ऐसे ही रहत है कि टोला मोहल्ला गांव गिराव में ऐसे ही रहत है। का भा बा? का भा बुआ? जैसे तय बाटी वैसे पतोहियो रखे चाहत ही का बताओ? दुनिया के देवरा जेठा। अरे कम से कम अबहिन तो शांत रहतू, पहले पानी दाना करतू। अरे जीव जर गया। हमार पतोह बा। बारे हमार सासू अम्मा, हर जन्म में तोहई सास दू ठे जौन बियाह के लाए रही है के, उन्हन के तो इतनी ना मानत जानत रही। बुआ, बुआ हो। हाँ। हम शहर के बाटी, गांव के ना है, 5 मीटर लपेट के इधर उधर टहरब। कतो ढंगलियाई गए, बच के तो भले होई, मुंह सु फूट गई तो तू दवाई कराइबू का तू? बड़ बड़ शहर में देखे है, ई गांव में आए के सब इहे लुगरिया लपेट लपेट जीवन काटत बा। हाँ, तो लपेटब, अभी गर्मी हउवे ना, गर्मी में मैं वैसे भी नहीं रह पाती हूँ, गर्मी में मैक्सी पहनती हूँ रात में, दिन में शुक्र मनाओ कि पहन लूँ। दीदी, तोहे का इतना बुरा ला? साड़ी में देखा, कौनो चीज देखा सूटे में? हाँ। साड़ी में देखा था तू। पहिने घरे में। अरे फुआ, बाहर निकलत बा? ज्यादा भचर भचर मत करा, नाहीं तो मारा भच्चा से गिर जाबू। चला चाय बनाए बाटी, चला पी ला, और का नाम से खाना बनाए है, पूड़ी सब्जी। अरे मोरी माई रे। बताई अम्मा, पूड़िया बनावत रहे, आधा कच्चा आधा पक्का ही रह के बाटे, कचौड़ी छानत रहे आलू वाला। अच्छा, जा चाहिए बनाए हऊ? चाय बनाए है, चला फुआ, चला पी ला। जाए के यहीं लेके आवा। तोहर नौकर नाई है जौन चाय लिया के तोहे खटिया पे देबे। करे, इहे तो पतोह लेके आ है। बताए करे, बड़ा छोट तनको लिहाज बा? चला नीचे पी लेबू तो मैं इज्जत घट छोड़न जाई। हम नीचे ना जाई। तो नीचे ना जाबू, तैसे बैठी रहा मुंह फुलाए जैसे। ताका त टुकुर टुकुर चाय लाए के ना देवे वाली, सास के तो कभो देबे ना करे चाय। एक कई फोन बजाइब ने। अब्बे देखा तोहार दुलहिन, तोहार जब पनिया चाहिए ले आवे दे दे। अब्बे तोहार सास आई ने पुलपुली कापे लागी। हाँ, ई जान ला बहिन, तू काल के लवंडी आके हमें सिखावत है। ठेंगा, ठेंगा देखाई के चली जाबे ना, कुछ खड़ा ना पाइबू जानू। और चला पिए कोई पिया ना है तो जिन ए दुलहिन, हट से पानी लेके। अच्छा तू जा अम्मा, तू जा तनी नीचवा जा, चाहिए जर गई, गैस पर रख के आई, तू जा देख ला तनी। अच्छा, पनीर ले आई, दे दे पहले, तब जा। हम पानी लाइके ना देबे। चला पीला, हमरे वैसे थकाई लगबा, हम जाते चदरा ओढ़ के सोवे। पर नहीं हमार दहिया आज कुल पिराता, हमार बुढ़िया न फुआ एको खुराक दवाई ना मंगाए। हे बुआ पैसा ही चले बाटी, पर्स बड़ा वीआईपी, बड़ा वीआईपी पर्स टांग के आई फुआ। आज सरवा सज्जे उमर हमार ढलिया त कबो ऐसन पर्स हमार भतार ना टंगवाए। बुढ़ौती फुफ्फा तोके बड़ा निक पर्स दे देहन। पैसा ऐसा हक ना फुआ। अरे पैसा बा बाद में दे। हे दुलही, पहले पानी पियइबी तब दे पैसा। बाद में देखू ताकू जा पानी लियाई जा, बुआ नहीं कहीं। पानी वानी ना लियाई के दे, आवे पी ले। और झाड़ू वाड़ू मारे के तू जल्दी जल्दी खाए ले, चल झाड़ू वाड़ू मार ले। ठीक है, और बर्तन तनी निकी हमार पतोह पानी लेके आए, जा, जा पानी लेके आ। पानी लेके आए, पहले रुक जा माई, अम्मा हो रुक जा। ए बुआ, चला खाए ला और संगे संगे बर्तन मजवा ले, झाड़ू पोछा करवाए ला, फटाक से चली जा। कई दिन रहबू? देख, ओइसे रहमैया, रहमैया रहे हैं। अब तब जाई लेके आई पनिया ही। हाँ दुलहिन, जा पानी ले आवा जानू। अरे जा, पानी का पीबू, जाके चाय लेके आवत है ना। जो भैया कुछ लेके आओ, अरे कपार दुखे लाग रे दादा, कुछ लेके आओ। का करबू, अरे हमें समझे हो। कितना भचर भचर बोलत। हमार पतोह होता ना त कई दिन हम सुधार दे, ई जान ले। हमसे ना बोलत, हम काहे सुधारी, हमार दुलहिन बहुत अच्छी है। अरे त बहिन गौने थौने आई बा, बदवा में बताई, जब सरफ बैठ के टांडो बजाई तब समझ में। अच्छा, हाँ। तू बुढ़ पुरनिया हऊ का? नहीं। चला। ये हमरे जवन फुआ आए बाटिन, एकदम करेजा पे चन्ना दर्रे आए बाटिन, का बतइबे करी। ले चली दई दई पी ले, ना आए तो निपुर जइहे बिना कहे। ला फुआ। बैठा। उतरे चढ़े में हालत खराब होइ जात बा एकदम। पी ला, लखत का हऊ? तो पमिलान जात बा। चुप रहा, मस्का तू रात पोते काम कराव नाते अब मस्का लगाउते हऊ तू। देखा था ई शहर वाली पतोह पानी कैसे हाँ, पी ला। अरे माजे धोए है नगद के। पिया। पी ला दीदी, जल्दी जल्दी पी ला, तब चला खाना वाना खा। बन्ना हमार पिरात बाटे, कहे दवा। अरे दुलहिन, ई का करत हऊ? बतावा, मुँहे पानी हमरे ऊपर थूक देहेन, पूरा मुँहे प आइ गए। एनसे करझाऊ से हमार मुँह निक ना बा। कहाँ जात हऊ? बैठा, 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 कहाँ जात हऊ? बैठा दीदी, का भा? बैठा, बैठा। अरे का भा? उतने दूर से एक तो आए पैदल, दूसरे पानी मांगे तो नहीं, इतना हमार सेवा। अरे तो गलती कुल तोहरा ही बा ना। अरे देखत गलती का बा? औता मान हजर हजर चापे हो, पहले मनई पानी दाना करत है, तो ओकर बुराइये करत हऊ। अब मुँहे थूक देहेन। मुँहे पानी थूक दू। अरे हमरे अखिया फरियात ना। का जात हऊ, बैठा है, अब्बे सब का कहे। अरे पनिया में कुछ पड़ा रहा, ओकरे अखिया से देवात आ रहा, मोतियाबिंद भरा, ओकर अखिया में देखात ना। अरे लियावत रहे, उड़ के कुछ चला गई तो बता दे हो। दूसर पानी मंगाई दे होई। का बताई यार। नहीं। चला कुछ ना, तो उन्होंने के बतावा ला, तै हम्मे इतना इज्जत करत रही, आज अपने पतोहे के साथे मिल के तै हम्मे बेइज्जती करे है। अब हम जात हई, एनहु से बताई। हे का लिया हम जात हई। हे का लिया रहे? लाए रहे तो, तोके लाए रहे, तोर मुँह देखाई देवे भी। अरे बुआ, दे दे साड़िया तब। साड़ी लेके आए रहे और देख, मोबाइल लेके आए रहे है के, लेकिन अब कुछ न दे। हे बुआ, दे है जका। हट, हट। बुआ, दे दे। हट, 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 बड़ी बेइज्जती करत है, बड़ा बेइज्जती तूने करा, हम घरे जात। बुआ, पा लगी। अरे, पा लागी ना, खुश रहा ना कुछ, अब जात है हम। अरे मोरी माई रे, जात है, आज के बाद अब आइब नहीं। या! हथवा मसक के तोड़ दा। तोरे कितना हमरे जान ना बा शरीरिया में। जाए दा, वैसे भले गइल नहीं। देखो, हम तोसे का कह रहे, एक दिन और रह जाएंगे, तबे कहूँ। अब तो चैन के सुकून बा ना, चैन के सांस। महीना बाद, एक महीना में हमने जीवन हराम कर देते। भले जाए, भले जाए, जाए। हाँ, अब खुशी हो ना? हाँ। हाँ, अब तू हमार जीना हराम जिन करू, अब सोए बैठे दू। एक आध बेला तू भी बनाई लेवा कर। हम तो है का करे हराम। अरे माँ, तू अम्मा। चला ना, चला काम है। अब आज सुना, हाँ। पनीर कह देत है भैया ले आई, और पनीर पूरी बनावा। हाँ, और कुछ मीठा बनाई दू, ताकि परिवार मीठापन बना रहे, हम लोग में झगड़ा कबो न हो। चला, हाँ, सही। हाथ, हाथ। हाँ। ये बुढ़िया भतरा काटी हमार मुँह सुना फोड़ दे। तोरे मुँह पे लग, हाथ, हाथ, हाथ। हाँ। मसक दंगुरिया चाप दा टूट जाए एक आध। चला, चला, लंगड़ हो जाई।